हाँ, ले, ले, ले। हाँ। साले, नए साल का पार्टी, लिट्टी चोखा का प्रोग्राम। अच्छा, बिट्टी चोखा? ए, तोरे बाहिर दिमाग खराब करे यार साले। हम ला माचिस यार। इसे घटाओ, घटाओ। अरे, एको आखर पूछे ना है। हियाँ आए तो आए, हमका पूछे था तू? यार, बने बात पूछ ले, जब खाए लागी तो। लाई घटाएगा सब, लाई घटा। अरे दादा, अरे दादा, सब पीरा तो बर्दाश्त होत है, लेकिन दांते का पीरा नाहीं बर्दाश्त हो साला। उ कहत है ना गुन्नू के पापा। का? चला खनवा खाए लिया। खाना हम ना खाबै, हमार दांत पिरात है। दांत पिरात बा? हाँ। तू जा डॉक्टर के देखाए ले ना, दंतवा पिरात बा तो। अरे डॉक्टर का देखाए है, डॉक्टर कहन कि हमा मसाला भरवावे के पड़े। अरे कइती पिरात हो तो दूसर के कइती से खाए ल्या। अरे खनवा अगर खाबे तो कहन जान ला दांते में फंस जाए तो बहुत पिराए, फिर सही होए ना, जब तक मसाला भरवा न ल्या खाया जिन। अच्छा। हाँ। ठीक बा फिर। अरे दादा रे। गुन्नू के पापा। हाँ। तनिक मुँह ना खोला तो। अरे मुँह ना का खोला, मुँह ना खोला भाई, दांत देखे बेहोश हो जाबू। अरे तू खोलबे या राजेश मसाला लाई हम भर दी? अरे पगला यहाँ का तू बतावा, हमरा दांत में राजेश मसाला भरबू? अब तू इनका यहाँ मसाला भरे भी नहीं, बिना मसाला खुदे भर देता ही। तोका तकलीफ होत बा खाना खाए में। अरे खाना खाए में तकलीफ होत यार, डॉक्टर कहन मसाला भरे के मतलब ओए मसाला भरत हन, दांते के मसाला अलग होत है। ई राजेश मसाला भरा जाए। तो तोका एस कहे के रहा ना, डॉक्टर वाला मसाला भरा जाए, हम सोचे राजेश मसाला भर दी। अरे बहुत दिमाग है, बहुत दिमाग है, तू पढ़ाई करे जात रहू हुआ? हाँ। हाँ, वही गाना है। अरे पढ़ाई कर ली हो गोरिया, पढ़ाई कर ली, कॉलेज में जाके गोरिया लब के पढ़ाई कर ली। तू ना उल्टा सीधा गाना ना गावा करा, बता देते ही, बेइज्जती करे के रहे तो गाना ना गावा करा। बेइज्जती का? बतावा ले, एह तरह मेहरारू है भाई, एक पुड़िया मसाला मुँह में झोंक दियो, जब तो दांत पिरात है, जीभो सारे के लटक जाए एक बीता। चाहे खा, चाहे जिन खा। हमार टेंशन छोड़ दे, हम मसाला भरवा लेब डॉक्टर से, तबई खाना खाब। आओ, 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 ले, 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 आओ, आओ, निकलिया, आओ, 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 ले, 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 आओ। साले, काहे खाए ले रे? काहे खाए ले? अरे, जबकि पेठा खाए बाटे, काहे मारत है? साले, तू पेठा ना खाया, हमरे दांत के दवाई खाए ले है। कैसे तोरे दांत के दवाई? और का? यह पेठा दिखाए के जौन आटे, हमरे दांत में कीड़ा लाग रहे, हमके बाहरे निकारत रहे। एक से एक पागल दुनिया में पड़ा है यार। ऐसे देखा कीड़ा निकल जाता है मीठा? अब काहे नहीं निकल सकत? अब बतावा, सब कहत हन मीठा खाए दांते में कीड़ा लागत हन, हैं? तो अब थोड़ से ओहमा लाग जात दांते में तो लाग जात हन दांते में। अब इतनी बड़ी भेली जब देखावत ही तो ओहमा से लालच के कारण आई गई, बहरवा ना आई गई है। बहरे नहीं, सब आ गए, चला हाँ। बगल अरे यार, दिमाग खराब कर दिया यार। अब मूड हमार खराब होता है, दवाई ऐसे नहीं करा पात रहे, ये जुगाड़ यार लगा रहे, पेठो खा ले तू एक पीस। तो हाँ, दांत पिराता है, हम दवाई बताओ तो, फ्री की दवाई बा। कौन दवाई है? सुरती, सुरती जानता, जौन चूनक साथे मिलाई जात है। हाँ बे, 5 रुपये वाला प्रधनवा। हाँ, हाँ, वो है। तो का करी ओका? वो एक बीरा बनाए के हाँ। और दांत के नीचे रख ले, जहाँ तोहरे कीड़ा लाग होई। लेकिन यार भा, हम प्रधान उरधान खरीदे जाए ना, बाबू के दुकानी वाले से हमरे बहुत जमत भा, बता दे मारी है। अरे यार, फ्री के दवाई तोहरे बाबुओ तो खात ही। हाँ बे, खात ही तो बाबुओ हमरे खात ही, वो तो चुनौटी में भर के खात ही लेकिन। हाँ, तो उहे चीज, उहे मांग ल्या, एक बीरा कैसा बढ़िया से बना के देंगे, कहे से उनका आदत पड़ी है बनावे के, और बना के दे दी, एक बीरा रख लेबा, सारा कीड़ा गायब। लेकिन यार, हमका देइहैं ना यार, तू ही जा मांग के ले हो। हमार पिरात है का? पिरात तो है। आई बतावा हो। का हो? नया साल कैसे मने? कैसे मने का? निचवा मुड़वा कइले है, ऊपर में गोड़वा कइले है, मने जे। अरे कुछ प्रोग्राम करे तो मने। ये बिना तोहरे लगे आए हैं कि कुछ प्रोग्राम करबे, चल के मिलके। देखा भैया, पहले हमार दांत सही होइ जाए, तब प्रोग्राम होए, बाकी तू और सबसे व्यवस्था कराओ, जौन कहबे हम देब। हाँ, हम और सबके लगे जात ही, और तू एका पहले जा, जौन दवाई बताए बाटे ना। अब चलत ही, डरात डरात बाबू से माँगब और का। हाँ, ठीक है। न जाने कब सारन के सहूर होए। अब वो घूमे, बाप अटक के मरे। बाबू। का लौंडे, काहे लौटा है तै? लौटा ना रे हो, हम बैठा त रहे है। अरे तोहका देखा ना, ना बाबू, लकड़ी चीरता, कुल्हा पकड़ ली, चीरे लागी। अरे सब कई देबे, एक ही बात पूछवइया रहे बाबू। कवन बात पूछत हा तू? पूछत यही रहे कि आज तक हमार जौन आटे हर ख्वाहिश पूरा करे है ना बाबू? हाँ बेटो, सब ख्वाहिश पूरा करे। एक ख्वाहिश और पूरा कई देते बाबू बस। कवन, या बता बेटवा। इहा एक बीरा सुरतिया हमरे खातिर बनाए के दई देते बस। ससुर के नाती हमरे आगे तमाकू खाबे तू? नाही बाबू। हाँ। बनाए के दई देबे ना तो तोहरे यहीं पिछवा बैठ के आए खाए ले। ससुर के नाती, का हो जाए तोका? कुछ ना भा बाबू, दांत पिराता, दवाई करे, डॉक्टर कहने मसाला भराइ ला। भाग जा नहीं से। मसाला भरावे के पैसा ना रहने तो फिर भगत तो नहीं कहने, केउ तमाकू खात हो तो इस जो ना तनिक खा ले, सही हो जाए। भगत कहने? हाँ। ओ ससुर कहाँ बाटन होए? घरा होइए अपने। रुक जा, बताई उनका आज हम। मारत रहत है। अरे भगतवा, ए भगतवा। का बा काका? निकला बाहर। हमरे लौंडा सुरती काहे रे खाब तू? अरे यार, नहीं काका, ओके दांत पिरात रहन, अब तू दवाई करा ना पावत हा, तो हम कहे फिर इनके दवाई बता दी। फालतू ना बोला, अपना तुमनो बर्बाद है, हमरे लौंडा का दांत सुरती खाब तू। कौन बर्बाद है, हम कौन बर्बाद है? अरे हमका जिन बताओ, जौने रास्ते पे चलता है तू। अब आज के बाद फालतू जिन बोले ना, हेंगाउब तो कहियो जान ले। फालतू ना हो, सुरती रखे ना, दांत पिरात रहत बन जात, जौन कीड़ा रहत हुई मर जात ही। अरे तू खा सुरती, हमरे लौंडा के साथ है, आज के बाद देखा जिन पड़े, बता देत ही। अरे यार काका, तू तो ऐसे आग बमका जाना, उनका हम दारू पिया दी नहीं, गांजा पिया दी नहीं। भलमनसी है, तहक ज्यादा टपर टपर बात न करे, बता देत ही। चला हियाँ आई छे इतना बुढ़ाई जान। अपना ना जैसे सुरती खाते हैं, दूसरे को बतावता है। कसो है? ए बे! का भैया, बुलाया का हमका? ए साला सुनात नहीं, पहली बात मूड हमार खराब ना करा कर। कहाँ जाता बे? हाँ? कहाँ जाता इतना सस के? समझ गए गुरु, ससुरारी जात हो बे। नहीं भैया, तू गलत समझता, हम ससुरारी जात ही। अबे साले बहरी, वही चीजिया हमहू कहत ही, ससुरारी जाता का? हाँ, हाँ। साले नहीं के नया साल के पार्टी हमसे दी नहीं। अच्छी बात यह है भैया, हम तो कहते दो चार बाल्टी हमरे को यहाँ पहुँचाई दे। अबे साले बाल्टी की बात ना करत ही। हाँ। पार्टी बे, नए साल के पार्टी, लिट्टी चोखा के प्रोग्राम। अच्छा, बिट्टी चोखा? ए, तेरी बहिरी दिमाग खराब करे आज साले। बिट्टी चोखा ना, लिट्टी चोखा। अच्छा, अच्छा, कोनो लड़की दिहिस धोखा। ए, साला बहिरा, तोरी अम्मा का पेट पिरा सारे नहीं के, तो का सुनात ना, हमार गटई पड़ जाती है हियाँ। हे मुल्ला कान, नए साल का पार्टी हमसे देत ही जो नाटा, वही तोहका चलई का है। अच्छा, ठीक है, नए बाल्टी में ढालई का है। ठीक है, कोनो बात नहीं, ना, लौट के आई ससुररिया, भियान ढाल दे, चाहे जोन कहबे। ए, साले इतना काने के नजदीक से बोलता है, तबहु ना सुनता है, कैसे होई गया? का दिन पर दिन हमका लागत है मशीनिया डाउन हो जाती है का? कनवा है मुल्ला तो? हाँ? अबे साले कनवा है मुल्ला। पता ना का कहा था। एकदम पागल है का यार, कान सान उचार लेता। कान उचार न लेबे यार, अब तोहका सुनात होए करे रे, हैं? हाँ, थोड़ के आराम से बोला भाई, थोड़ी यही चिल्लाता कनवा में। ए साले बहिरा, वहाँ कहा था बहिरा ही ना, ना। नए साल का पार्टी है, लिट्टी चोखा प्रोग्राम है, चला हमरे साथे। हाँ, चलते ना, खान ते ना ही ना जाबे हम, जाते ससुरारी। अबे ससुरारी बाद में चला जाया। ना, ये का करब बाद में जाए के, जानते हैं यार, सढ़ुआइन बुलाए बाटे, नए साल का ग्रीटिंग कार्ड देबे। अबे साले, हमहू ले आए, चल हमहू चली फिर। का? अरे वहीं जहाँ सढ़ुआइनिया ग्रीटिंग कार्डवा दे जाता है। पता ना का कहता, हम जाते ही टाइम ना बा। ए साले चल, है मुड़ चल तो बताई तो। आओ, आओ भैया, आओ। अब का हमका फंसाइ के तू कहाँ चला गया? अब पागल है यार, नए साल में तोहका का करे फंसाई के? अरे कौनो लड़की होए ओका फंसाउब कि तोहका? अरे यार, एका जौन पार्टिया में हमका अकेल के भाग गया, एका कहत है। अबे यार, याही के लिए आवे चला गए। बैठ, बैठ। चला गया ऊपर, ये कंडो के सुल गए, और तो और अलुइया के लाए। एक चीज और भाई देखा, हाँ। अंडा हम खाब, बता देते हैं। ठीक है? साला है एकदम बौरहा है यार। एक बात छोड़ा। एक भेजा आलू लाओ। एक काम कर, दौड़ के बता, आलू ले आवता हूँ। दौड़ के चल लख ना जल्दी। सारे, हम पकड़ाई तब तक। हाँ, तू आग पकड़ावा। और का करबे, अपना तो यह बढ़िया काम पाई गया है का, हमका आग पकड़ावा चली हुआ धुआं में करिया होई और हम। करिया तो इछो बाटे, और का करिया होबे अब? अच्छा, एक चक्कू दूर कर रहा है, ना हूलि देबे आँखिया में काट दाएं। बताओ भाई। सुलगावा जल्दी कंडी। मजिसिया लावा। हे भैया हे, बहुत हेरे यार, बालू ना पाए, माटी से काम चलाइ ले। बस साले, तोहका हम आलू मंगाए रहे सारे। हाँ, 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 अच्छा, अच्छा। सुनन फेर होइ गया हमरे। वही के आवत यहाँ अंजुरी भर के जाना बियाह होइ गया तो बात है। चली आवत यहाँ। फेंक के आए का सारी। का लखत गया चश्मे लगाए? एक काम करा यार। हाँ। देखा, आलू अब की तोहरे के हम ज्यादा परी है। है, आलू तू लाए ले, बाकी हर चीज हम लाए दे। अरे तो जाए उद्घाटन कर दी। केथा के उद्घाटन तोका करे के है? आलू ये जौन कहता तोहरे के हम ज्यादा परी है, जा खोद ले। अबे साले धीरे बोला, तोरे बाबू जाइहैं कंटापे कंटाप मरिहैं, समझे कि नाहीं? अरे हमारे कहे के मतलब ऐसे जा अंगुरिया डाल डाल के आलू निकाल ला बीचे बीचे, बस काम होइ ये। मतलब अपने खेते में हम जाई चोरी करी है? ए यार एकदम हाथ हूँ बौखल है। करे हे बहरी, हे ससुर के नाती। खड़ी है हुआँ जाए के मुँह ताकतिया है। ई साला बहुत रद्दी होइ गया है, जान ले। हाथों ना धोवे दे तो ढंग से। अरे हाथ धोवे का है तो का यही समैया धोवे का है? जाए भाटा लेके आवा। का होए ऊ? अबे साला यहाँ एकदम बौखल है, चोखवा के थस बने बे। जा सारे। ठीक है। अरे याद रहन सार ससुरारी जबरदस्ती पकड़ के लई चला आए। हम चलते एका काटे। हाँ। तू ही ना आलू की व्यवस्था के है। यार, यह सब हमरे ना समझ में आवत है यार। चला ठीक है, काटा देखत ही भाई फिर। हैं? ठीक है। लेकिन हे भैया। हाँ। अलुइया नयकई लाई कि पुरनई? नयकई लेबे त निकोले कि ना होए? ए भैया हे, हना ला यार, आटा बान्हा ना रहन, खुले पाई उठाए लाए। अबे साला, यहाँ एकदम मुरहिन तू का ससुर के नाती भाटा मंगाए रहे, गोलकोआ भाटा। अच्छा। एक चोखा बने, एक तू बिना बने न खा ले, ले, खाए ले, खाए ले। अरे हम सोचे आग पकड़ा बिना मंगावत हो बे। चल पकड़ा यही, यही पकड़ा आग। माचिस दे। अब ला यार, चला, पकड़ावा तो। कहो, का होत है हियाँ? भैया, लिट्टी चोखा के प्रोग्राम नए साल का, अपन नेवतो लइ लही लागे। मतलब, हमरे जमीन में प्रोग्राम करता है, हियाँ आए त हमका नेवता देता है तू सब आए? अरे तो यार, का दिक्कत ये बा भैया, जबै कहा थन, जबै जाके जा, तबै सवेरा। एका हियाँ से हटावा सब। यार भैया, हम ला माचिस यार। इसे घटाओ, ये बताओ, बताओ ना, अरे एको आखर पूछे ना है। हियाँ आए त आए हमका पूछे था तू। अरे यार, बने बात पूछ ले, जब खाए लागी तो। लाइक हटाएगा सब, लाइक हटा। अरे यार, तार दिमाग खराब का बा, खराब है का? भैया खिसवा काहे घटावत है? अरे यार, तू साला चुप रहा ना, सारा गुस्सा तोहरे ऊपर जाएगा। तू ये निकला सब, तू निकला हियाँ तू एका काहे फेंक्या हो? फेंक देबे करब, हमका पूछे ना कहे यार। अरे पूछे नहीं तो अबहीं तो पूछे, फेंक्या तू कैसे? एक बदला ले, दोषी हो जान ले। हाँ, ले ले, जोन करे खो कइ ले, समझे? हमरे मड़ही माया बनावे, एक आखर पूछत नाहीं ने। खाए लीन तो हम रहिए का? खाए ना है, लेकिन ये बनावे ना देब। तब बिने का, एक बिने जल्दी, और अगर दिखाई गेन हमरे कैती के तो ना देने का हम तोड़ा बल हमका जरूरत नाहीं है। मतलब आज हियाँ फेंकता है, ए बहरी, उठा सारे का ले चल। दादागिरी है। ए साले, ये तू परा रहे नहीं साथे। का हमरे साथे रही है, जाए नहीं साथे। चल बे। ये ना होए का पार्टी है? अबे साले, देखत तो हमारा तहाँ कहता है, यहाँ पार्टी न करे देब। अच्छा, न करे देबे? हमका पूछे है। अब गलती तो है सबके, का करे, पूछे ना है। ए, साले ही रहा मरा। एक छोड़ दे, हम तू चला पार्टी करब बस। आया दिन नहीं काटब तो का। नहीं।